पैसा चाहिए बस। पैसा हइये ना ना यार। हमें दिया बस। पैसा आज हइये ना ना। हमें दिया बस, हाँ, हमें दिया। अरे, अरे। हमें दिया बस। घर में घुसत तारा, ना हमसे पूछत तारा, काहे के नहीं वह तू रसीद कटत तारा। जातानी माई की मूर्ति ले आओ, तू ही करिहा परछावन। दुर्गा पूजा के चंदा दे दा रे भौजी, 251, 251। बस यार, होइ गई। चले यार, चले कहा दुर्गा पूजा देखे। भैया, जय राम भैया। जय राम। और का हाल है? ठीक है। ये जुटगा है पूरा, ये सब साफ कर देता है। अरे का कीन जाए यार। कुछ तो करइ पर रुपया पैसे के ताईं। तो कैसे भाड़ा पे चलता है का जी? भाड़ा ना चलते, घर के काम करते यार, भाड़ा थोड़ा चलते यार, तू लेके चला, उन्हों लेके चला, भाड़े पर चुप है यार, घर के काम करते यार हम। हाँ। आपकी कुछ व्यवस्था रहे दुर्गा पूजवा में कि बस ये घर से छोड़बा जिंदगी आवे तो आवत ना? हाँ? कौन व्यवस्था रहे? अरे, एक सबका व्यवस्था रहे कि ना? एका सबका ना पीत यार। तो आपकी मतलब मेला वेला देखे ना चले का? चल पाए? हाँ। हाँ, मेला देखे चला जाए यार। तो फिर अबहीं ना, जब लाग जे मुरतिया 24 तारीख का कहबा है, ऋषि भैया, ये चाहिए, तब के करे, ये सब व्यवस्था। अरे यार, रुका, बात है, बाबू से अपने मांगब ना, इतना साफ कइ देते हैं, बजा मांगब। हाँ, अच्छा, मतलब एक साफ कइ देबे तो ता बाबू पैसे दइहे कहे एका का? देख, एक बार में खुश हो जा, जैसे फूल गगरा। ओहो। तो यार, वाह यार। यहाँ ठीक वो बात है यार, कम से कम 1000 मांगब। पहले सुना, आधा दिन तोहार रहे, आधा दिन हमार। तब तो मामला जमे भैया, ना जमे उमे ना, हम पहले बता देते हैं। देखा, हम कमा मा जाए तो इतना में चला, आज तू कह दिया, 3 दिन के व्यवस्था कर लेबा, 3 दिन के तू कर लिया, 4 दिन के, 2 दिन के हम व्यवस्था कर लेबा, हाँ? ये का आवाज झबर झुल्ला पहन ले आ यार? झबर झुल्ला? हाँ। जड़ात रहा यार, अपने पापा वाला पहन ले, हम कर पहन ले, चल अरे घूमे। पापा वाला ना लागत है यार, मैंने उनको परा रहा हूँ, बटोल रहे हो भाई, इतने सहूरे में कहता 3 दिन के खर्चे ले, हाँ? कैसे जाने परा रहा वही बस। अरे यार, देखा ना, मूस ऊस काटे हैं यार, जा यार। अरे वही बसवा पे टांगा रहा, हम कहीं टांग ले। ये अखन बताउते आया तो कहता बाबू के यार। अरे यार, बता दी तू, चला चार गाँव गाय। अरे यार, ये गाय वाली बात है ये यार। अच्छा, तो फिर मेला देखा चले कहाँ ना, कहाँ कहाँ चलबा? सुल्तानपुर? मेला देखा, देखा लखनऊ, फैजाबाद, ए सुल्तानपुर का बा यार। हाँ। लंबे चले का जहाजी से। जहाजी से? हाँ, जहाजी। वो तोहिन बलवाया जहाज वहाज भैया? मैं यार, चला कुटिया पे खड़ा हो जाओ, अकान मान जहाज जात ही। तो चला, दो ठी पकड़ ली। चला ठीक है, तो एका सब साफ कइला। एका साफ कइली। तो फिर हम कहन जाई एकदम बता दे, 24 तारीख का लागे ना गड़बड़ाई जे भैया। अरे यार, आज के तारीख यार, जा, 1-2 तारीख है। आज हमरे जौन 23-22। रुक जा, देख ली यार। 22 या यार आज। कितना है? 22 या। चल ठीक है, तो हम चलता ही, हम लोग व्यवस्था करे के पड़े। तू आज करा बयान हमका, अबे माँ बाबू यार। आज का करे करी? दुर्गा पूजा में होया करे, पहले वो कुछ व्यवस्था व्यवस्था ना हो। हमारे बाबू थोक क्या सन कहीं लाए, अबे कहीं का, अबे गरिया वरिया चला फिर ठीक है, साफ करा, हम चलते ही फिर व्यवस्था क्या, ठीक है, हम चलते हैं। हाँ, ठीक है, ठीक है। ए, ससुरे आ जाए ना, वो मोह बर्बाद कर देता है, बे, मैं बूढ़ो देखिए, बरबराबो करिए। ये ससुरे, ए, बतावा ले, कहता है, का जुगाड़ बना देता। दुर्गा पूजा की यहाँ एको रुपया मिलइए ना, है ना, इनका ससुर इनका 90 वाली लाई, अब पी लेंगे, पिए के बाद में आए हमें दुआरे गरिए हैं, अब कुछ ना लगबा, और गोल हो जाबे। और आज तो खर्चा करबे करी है। अब मैं लूटब ना, 5 रुपया नमकीन मंगउबे और 10 रुपया करेला, अब बने सब्जी। चला इतना छोड़ दे ही, जे अपने बाबू से बोल दी पैसो दे देते, 100-50 जो मिल जाते यार। लेकिन पहले हम खर्चा ना करा, पहले सरऊ का उनके हम खर्चा करब, तो ओके बाद में हम खर्चा करते मांग ली यार। बाबू, बाबू, मैं सो हतिया, बाबू उठा। हाँ? हमें आज पैसा चाहिए। पैसा? हाँ। किस पैसा बे? सब जाता दुर्गा पूजा देखा, मैं पैसा दिया आज बस। आज दुर्गा पूजा लागा है? आज हाँ? ना लागा तो दिलम घुसरते रहे, पैसे दिया में पक्को मिले बस। दिलम घुसा रहे पैसवा? दिलम ना, जेब में रहे, ठीक रहे। काका तो हमें दिया बस, तो और कुछ। मेला है 24 तारीख का ना? 24 हो या 25 हो, पैसा चाहिए बस आज। इतना मेहनत करके पसीना चुअत है घर में। हाँ, हाँ, देखत है, इतना पसीना चुअत है कि बूढ़ा आ गया है। हाँ। बूढ़ जइहैं सब। हाँ यार। पैसा चाहिए तुम्हें? हाँ बाबू, हाँ, और तुम्हें के कहिस भैया जाओ का साफ करे का? कलिया परसों तू तो कहता पैसा जा, पैसा देते जा गोड़ि आवा। हम तो तुम्हें अब ओकर ट्रैक्टर का 400-500 देते आए, तो का अकेल गोड़ के आवत इतना? हम तो तुम्हें कहबे ना किन भैया जा, हम जानते ही तू तू गोली न दिया बाबू, हमें पैसा दिया बस। हम गोली देते ही? हाँ, गोली हम बंदूको दे लेबा, बंदूक के लेबा? बंदूक, बंदूक अपन रखे रहा, बूढ़ा काम दे, हमें पैसा चाहिए। हाँ। हमें कागज चाहिए यार। तुम्हें दे दी पैसा, चला जाए तू दारू पिया, चार जने के साथे लै ला, यार वार जाए के हुआँ पी के उल्टी जा, हुआँ उल्टी जा, उनके घरे में घुस जा, ये करा है। तुहाँ सिखावले बहुत मिला था, हम जानते हैं। हम पिए तो इतना हमें पैसा दिया, तो सब जाता, हम हो जात बस। नहीं, परसों ये का कहे रहे ना पे रहे, तो लोटत आवत रहे। परसों यहाँ चक्कर वारा झूलत रहे। हाँ। पैसा दिया मैं आप हम तुमसे पैदा है, तू हमसे पैदा है? हम तुमसे पैदा, तू हमसे पैदा। नहीं, हम तुमसे ही। ना, तू हमसे पैदा। नहीं, हमें बनैला, हम तुमसे होई जाई। नहीं। हमें तू सिखावत है? तू सिखावत है, तू आज दिमाग दूसरा, हमार दिमाग दूसरा, हमें पैसा चाहिए बस। पैसा वैसा ना ना। हमें पैसा चाहिए बस। पैसा है ये ना ना यार। हमें दिया बस। पैसा आज है ये ना ना। हमें दिया बस, हाँ, हमें दिया। अरे, अरे। दिया, दिया बस। गदहर लागी, अब भाई लठिया मारब। ना लागी, मैं पैसा दिया अब भाई एक लाठी मारब, सारे दुमफर जाबा ही। हमें पैसा दिया, कुछ ना दिया ना। इतना मेहनत करके आवा ही, और कोई मेला में आज चाहिए बस। मेला है 24 तारीख से चालू है ना? 24 हुआ, 25 हुआ, मैं 26 हुआ, 27 हुआ, मैं पैसा अब आज जाइए, आज कुल में कुछ जाइए ना, ना। फिर, अरे, हम जाते हैं, हाँ। अब्बे तू मारब तुम्हें, गोड़ ओड़ तो टूट जे, पैसा आज न मिले तुम्हें। हाँ। 24 से 40, 24 से मेला चालू हुआ है, 24 तारीख का तुम्हें दे दे, 10 रुपया दे दे। जाता देखा यार बाबू, रिश्ते रे अब, अब, अब। वो सारे तो ऐसे लफंगा है। लफंगा कहे वो ये जा लेके चाहिए बस, हमें चाहिए बस, कुछ चाहिए ना, हमें चाहिए। अरे, अरे। हमें चाहिए बस, कुछ चाहिए ना। दी तुम्हें का लात? लात नहीं, नहीं, हमें पैसा दिया। ले ले का लात दी? नहीं। नहीं, ले ला, बहुत ज्यादा छटियाता। पैसा दिया बस। हम आज पैसा न देब कि तू जाए पिया। उस दिन 24 तारीख का तुम्हें पैसा मिल जाए, 50 रुपया दे दे, जाए मेला घूम आया। 50 रुपया ना, हमें कम से कम 1500-1600 रुपया चाहिए। और अड़गम बड़गम तो लेबे, लाली लिपस्टिक, पाउडर, क्रीम, हमें 50 लाली लिपस्टिक? के कहते हैं लाली लिपस्टिक? एको कमा कमाए दे यार, तुम्हें हम दे दी 1500, 1600, 2000, तू हमें कोई मेला तुम्हें खेतों में जब लगा रहा था तो कहाँ कमा तुम्हें हम कई दिन कहन भैया तू खेते में जा, हम तो कही तू परदेस जा, परदेस में रहा, हियाँ सारे रह के बर्बाद ना हुआ, चार जने के साथे लइके घूमा। हाँ, तो यहाँ पैसा गए दिया, हम जान जाते मेला वाला न देखा, परदेस से जा। परदेस जाबा? हाँ। नहीं, अब दीपावली कइला, मेला देख ला, फिर भी आया परदेस, ठीक है? हम जानते ही पैसा वही दिन देबे, तुम्हें दे दे 50 रुपया, चला जाए मेला में बहुत। 50 रुपया, 50 रुपया ना लेबे हम, हम लेबे 1500-1600 रुपया लेबे, लात भी लेबे। अबे ये सरऊ मुँह हम तोहरे डाई के उल्टी देब, अब्बे मूड खराब करबा, हमार मूड होता है खराब, गिरहरा लागी, अब्बे कपड़ा गंदा करती है, के छांटी रे, निरमा पाउडर के लाग दे। बाबू तू धोबा। हम धोबे? हाँ। न मारब सारे अब्बे खोपड़िए तो है। बाबू, खड़ा भी। पैसा चाहिए आज, बताओ, कुछ चाहिए ना, हम पैसा ले बना। पैसा आज न मिले, एकदम तुम्हें बताए, न मिले तो न मिले तो न मिले। हम जाते फिर दुई बोरा गेहूं बेचब। तो हम तुहूँ के बेच देब, तू गेहूं बेचबा, हम तुहिन का बेचब फिर। बेटवा, तेरा काम के है ना, अच्छी बात के है, ठीक है? हम तुम्हें 24 तारीख से मेला चालू है, 24 तारीख का तुम्हें दे दे 50 रुपया। आराम से आया सुल्तानपुर, जहाँ मन के मेला देखे, मेला में पैसा ना लागत, जाया मुहूर्त लाग रहे, भंडारा चालू रहे, आराम से खाया, घूमा चार जने के साथे। बेटवा, अच्छी बात न हुआ, ये सब अच्छी चीज करा करा। अबे पैसा ले लेबा, चार जने मिल जाइए, लूट लेइए, कहिए भैया तू चला हमें पिया दा, तू खवा दा, एका कर दे, होई जे कहानी खत्म। बाबू, ले, युक्त लिए का है? का लिए का? ई का बा? ई का बा? ई? चूड़िया, चूड़िया। लौंडिया भात चूड़ी पहनबा तू? बाबू, सब देखे, सब पहने रहा तो तमहू पहनबा। तो सब साड़ी पहन के टहरिए, तू टहरबा? बाबू, जब सब करिए तमहू करा। अब सब पहनता ना, तुम्हें एक मारा हम कहूँ जा ना दे, हम जानी तोहार दिमाग थोड़ा खराब है। बेटवा, जौन हम आराम ना है ना, हमें चूतिया बा, हम चूड़ी लेब, चूड़ी लेब, हम बस कुछ जाए ना, हम चूड़ी लेब, चूड़ी ले। अच्छा सारे, चल, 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 जा खाना बना, खाना खा, चल निकल भाग सारे, तुम्हें पैसा वैसा मिले भाई, बक। सारे वो आए हैं पैसा लिए, आज एक दिन ससुर पैसा इनका चाहिए सारे हमें। वही धरा है, खाई लिया खोल के सारे, पूरी बनी है, खाई लिया पूरी सब्जी। पूरी बनी है? हाँ, पूरी बनी है, खाई लिया। और सुना, हाँ। हम जाते हैं हुआँ उनके राम खिलावन खियाँ। का करे है, नौटंकी है? नाहीं, नौटंकी ना, ना, ऑर्केस्ट्रा, उ जगराता क बुकिंग है। हाँ, ऑर्केस्ट्रा देखे जाते हैं। ऑर्केस्ट्रा ना, हमरे सारे जगराता है, जाते हैं, अब्बे तो फिर हमहू खाबे, खाइ लिया, ओकरे बाद हम जाते हैं, फिर आवत है यहाँ, ठीक है, 10 मिनट में। ठीक है, ठीक। हाँ, घर रखे बेटवा। हाँ, रखब, जा। पैसा देब तुहें, 24 तारीख का देब, आराम से घूमे टहरा ऐश के, ठीक? ठीक है, ठीक है। हाँ, ठीक, रखा।